प्रधान जी, प्रणाम। अरे प्रणाम हियाँ करे, होता कि 6 करोड़ के होगा। अरे प्रधान जी, गलती से हाथ नहीं सिपल गा रहा है। ला भैया सुपारी ला, पैसा देता है, सुपारी खइहैं। अभी काले पैसा दिया है। घरवान से मांग के तब लेके आए हैं खाए का थी। सुपारी लगी है, को खाए ले हो। हाँ, खाए ली थे। सुपारी खवा तो दिया, लेकिन अदा करे के पड़ी। हाँ, अदा करे के पड़ी। अरे भैया, मजाक करीता है। हाँ, तो मल बता के मजाक करे हन। अरे भैया, यार, जाड़ बहुत तगड़ा लागत है यार। का दे लागत है कि मन में कुछ गलत विचार चलत है, हमका भागे के पड़ी लागत है। अरे भैया, कहाँ जात हो? अरे भैया, जाई थे, काम है। अरे भैया, बैठो, जात कहाँ हो? या जैसा तुम सोचत हो वैसा नाहीं है यार, जाड़ लागत है यार, कोहिरा गिरत है, देखत नाहीं हो? वह हेराएगा यार, गउँवा ना दिखाई देता ही कोहिरा के वजह से। तो भैया, जाड़ बहुत तगड़ा हो तब के। काल प्रधान आ रहे नल के उद्घाटन करे, तो उद्घाटन कर लीन, मतलब चले गए, और जैसे चलावे गए तो नल में के पनिया सूख गा। अरे यार भैया, वो पनौती के प्रधान के चक्कर में पड़े हैं। वो प्रधान न हो, एकदम पनौती हुए वो। अच्छा, पनौती है? हाँ। ये बात हम नहीं जानी रहे भैया। ये हाथा लंगटहरी। प्रधानवा लिया जैसे कि हमार बिहाव तय हो जी, जैसे घरे पहुंचे यार, बिहाव कैंसिल हो गया। अरे भैया, तुमरे बिहवे कैंसिल हो गया यार। और कल हम खड़े रास्ता में बतवाइत है अपने गर्लफ्रेंड से, प्रधानवा के जैसे हम देखा है, तैसे हमरे गर्लफ्रेंड के ब्रेकअप होइगा यार, कि झंड होइगा। गाँव के प्रधान कोई मामूली प्रधान है? चलबे भाषण देबे, जौन कल स्कूल का उद्घाटन करा रहा है, बम्बा के उद्घाटन करा रहा है, आज भाषण देबे तभी तो दोबारा प्रधानी फिर लड़ी। तनी तनी लागत है घाम निकरत है। निकरत तो मुँह देखात है। वो दे पनौतिया आवत है भैया दादन। अरे भैया, सूरज भगवान निकरत है, हो गए। सबसे बड़ा पनौती प्रधान है गाँव के। वो पनौती के चक्कर में बताओ, गर्लफ्रेंड छूट गए, जिंदगी में झंड हो गया। का आवत है भाई, देखो का का हो। अरे मंटुआ, अरे हुआँ पैरम घुसैलम घुसे का करत हो रे? ए बखुलवा, ए चूतिया लोग हुआँ का करत हो? आओ यहाँ पे बैठो हवेली पे, कुछ बातचीत हो जाए। घुसैलम पता नहीं का करत हो। तो प्रधानवा घरे से जल्दी का सब लुकवाई दियो, नहीं तो चोरी हुई थी। बहुत पनौती प्रधानवा। लागत है हुआँ कोनो कपड़ा उतार के रखा। अबे कोई नहीं है, चल, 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 भाग, भाग, भाग। जबाड़ी सब बैठ के ही खेलत हैं। कहते पाँव में कांटा उटा गड़ा। अरे जल्दी आ रे। अरे चल, प्रधानवा बुलाइस है, पनौतिया प्रधानवा बुलाइस है। खोपड़ी पिराए लगा हमरे। प्रधान जी, प्रणाम। अरे प्रणाम हियाँ करे, होता कि 6 करोड़ के होगा, फोड़ रही हो। अरे प्रधान जी, गलती से हाथ नहीं सिपल गा रहा है। आप बैठो। बैठी? हाँ, बैठो। कुछ चीजें बताने वाले हैं, जो जानो तो हम प्रधान आपके गाँव है, ये हैं, हैं? वो तो सब है जाने तो प्रधान जी, हमरे गाँव प्रधान है। हम बहुत बड़ा तीर मार के आए हैं। तीर मार के आया हो? जो पानी गाँव में नहीं मिलता है, हाँ, हाँ। वो नल गड़वाए आए हैं, नल। बम्बा गड़वा दिया? हाँ, कि पूरा गाँव में पानी हुए पिए। और स्कूल का उद्घाटन करवाई जाके बच्चे सब लोग हो जाए पढ़े, हैं? हाँ। और अपने अपने बच्चन कहियन। हाँ। हुआँ भेजे हो। पढ़े का थी? हाँ। अच्छा, ठीक है, प्रधान जी, हाँ। हाँ, कल गए रहन, उद्घाटन सब कराए आए हैं, तो हम यही मारे आए हैं, गाँव में सबका बताए दी कि सूचित कइ दी कि देखो, हम तीर मारा, बहुत बड़ा बड़ा तीर मार के आए हैं। आज हमारा लौंडवा करे पढ़े का थी स्कूल के अंदर। तो बहुत अच्छी बात है, अपने गार्जियन अपने बच्चे का भविष्य के बारे में सोचिस तो हमहू खुश होए। देखो भैया, कितने बड़े प्रधान जी हैं, हमें बतिये ना इसमें तो अपने बकचोदी मारे हैं यार। हाँ जी, स्कूल के बारे में आओ तो हमसे तुमका तो बताई। बताओ। बात ये है कि मतलब बताओ, सुबेरे हम घर हमारे लौंडवा स्कूल के अंदर पढ़ाई करे। हाँ। और जो मैडम जी हैं, हाँ, हाँ। वो अपने बॉयफ्रेंड के साथ भाग गई। कैसन तुम मैडम जी का लाए हो स्कूल के अंदर? अरे तो वो हमरे कौन कसूर जाने, वो जाने उनके कसूर, हमरे कौन कसूर है? मैं जाती हूँ ना, मैं ना कोहिरा गिरत, ना मैडम जी भाग के जाती। कोहिरा गिरता तो उससे हमका काहे दोष देते हो यार? भैया, हम गाँव के नहीं, सब सदस्य हो, हमरे सब परिवार के हो, इनमें दोष लगइया हो। अरे नहीं प्रधान जी। आपसी मैडम को भी छांटबीन के लिए नंबर 1 की जो बीए एमए पढ़े हो, उन्हीं को लाके यहाँ रख देंगे, ठीक है? हाँ, हाँ। बस खुश हो सब लोग? हाँ, मने खुश तो है, थोड़ा अब और सुनो, जो बम्बा वाला गवा रहा, पानी बढ़िया देते, भग, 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 पानी। प्यासन मरा जाते यार भैया। अरे, कल है रुआ उद्घाटन। तो बात सुन लियो। हाँ। कहूँ भी उद्घाटन करे खोए तो तुम ना जावा करो उद्घाटन करे। काहे भैया? अपने चमचा के भेज दिया। काहे? हमरे में का कुछ लगा हुआ है का? होटल के पनिया सुखाए जात है। नमस्ते प्रधान जी। अरे नमस्ते मैडम। जी, कौन है? अरे चुप, अरे चुटकी हमरा काटत है। अरे प्रधान जी, ठीक हो? अरे तुम मारत का है भैया? अबे तो हमरे पाँव इधर नोचत, उधर नोचत। अरे का हुआ मैडम जी, बतावा जाए। सुबेरे सुबेरे फूल का खेत में आप गए कि नहीं, बताओ? तुम जैसे कुकुर आदमी को हम नहीं देखा है। हम बैठे ऊपर। तेरे बप्पा ही संस्कार सिखाए ना बे, हाँ? नहीं, नहीं, प्रधान जी। तेरे अम्मा ही संस्कार सिखाए नहीं कि चुटकी काटे कहीं नहीं कौन हुआ? छोड़ो, ई सब बात छोड़ो। हाँ, शांत रहे हो। मैडम गए तो रहे सुबह खेतवा में ही हैं। अबे यार, जैसा कमीना हम नहीं देखा। अरे हम कहाँ से जा रहा प्रधान जी, बताइए तो। ये बताओ, हम ये मौजा छोड़ दी कि तुम कल का उजाड़ दिया मौजा से? हमसे कहते कि छोड़ दे, हमको लगे चुप पड़े, फुर्सत मिल जाए। हम चाही तो छोड़ दे प्रधान। का हुआ है पता है? खेतों में तो तुम्हारे हम निकल गए हैं। अच्छा काम कियो, सुबेरे खेत में है ना, पूरा खेत हमारा जल गए। जहाँ जाते हो वहीं पर पूरा एकदम खत्म। खेतवा जल गो, उमा हमरे कौन कसूर है? अरे कहूँ कोई आवा ही गौवा के लौंडवा, यहाँ तो मुरहा है, बीड़ी सिगरेट लगा तो गई, तीन भाई दिन में बर गई, तो उमा हमरे कौन कसूर है? हम तो खेतवा में से निकले रहे हैं। अरे बाप रे बाप, ये साले कत्ते कमीना है। अबे दिखा, ये साले ने के छोड़ दे, कहाँ गाँव हम? आए दे, छोड़ दे गाँव, कहाँ बे आए? छोड़ दे प्रधान जी यार, तुम का यार बताओ तो। अरे छोड़ दे प्रधान जी, यहाँ तभी हम लोग का कल्याण हाँ, जाते हो ना, वही पूरा काम ही खराब कर देते हैं। जाके देखो, खेत जला दियो, नल, अरे गड्ढा के पानी तक सूख जाते। देखना, ना कोई वोट तुमको देने देंगे, ना हम खुद देंगे। जा रहे हो, जय राम जी की। अरे बाप रे बाप रे बाप, लागत है हमका हवन करावे पड़ी। बाबा के फोन करी, कह दिया, "आओ हमरे गिरह सही करो।" अरे बाबा, हम बहुत परेशान हो गए। अरे ये लो, हमरे गिरह इतना खराब चले लगा, हम का बताई। हम चले तो खेत जल जाते, जहाँ चले उद्घाटन करे, वो कुछ ना कुछ उल्टे हो जाते। ठीक है, आए फिर हवन वन करवाई दो, सही कराई दो। अबे भैया, यहाँ जाए पाए यार, तू पनौती के प्रधान के चक्कर में सब सामान गायब होइगा। देख, पनौती प्रधान के हमार बिहवा नहीं बा, सब कैंसिल होइगा। हमार जैकेट का, तुम्हार जूता गायब होइगा। अरे जैकेट जूता के फिर खरीद लिया जी, लेकिन हमार जिंदगी में झंड होइगा। चल भैया, चल, हम ना।